ते चाय बनावा। चाय वो कुछ ना बने, पैसा पाया, जा उहे पी आवा दुकान पे। हम दारू पिए जाते हैं। का कहा तू? का कहे का? हम कहे ये दारू वाले जौन चाय दुकान है, वो बहुत बढ़िया चाय बनावत, वहाँ जाए पी ली। का बेचत हा हो? भैया, खरबूजा, नंबर 1 खरबूजा है। का रेट है? 40 रुपया किलो भैया। 40 रुपया किलो खरबूजा बेचत हा, खरबूजी बतावत, दुनिया 20 में देता, तू 40 में दे आया है। तो जा दुनिया से 20 में ले ले भैया ना। एक बात बताई, हमरे गाँव में हमन के टर्राता, मारत मारत हाथ गोड़ तोड़ डालता है, बता देता ही। हम टर्राता ही, तू टर्राता है यार भाई। अरे तो फोन लगाओ भाई, चार लौंडा आएंगे ना, खरबूजे उरबूजे पता ना चले कहाँ गए। का भा भाई? यार भैया देखा था यार, 40 रुपये नंबर 1 खरबूजा बेचत है यार, तउआ था कहता दुनिया 20 बेचत है, लौंडा बोला था मारे भी ना हमको यार। कबे? साले गाँव के खरबूजा बेचे है तो का हड़कउबे तैं? सारे कमा धमा कहा जिन ऐसे बहल खान घूमत रहबे, केहू कमात है, कोई हड़कावत है? अरे ये फेंक पहले सारे, फेंक। सारे, केहू कमात है, वो पेटे पे लात मारता है। जात है तोका देख ले, बता देता, देखा ना का पड़े। देख लेबे बे, का देख लेबे, हैं? ये निकल सारे। जाए दे यार भाई, सब बेकार हैं, गाँव के बहेल्ला हैं। एक काम करो, 2 किलो दे तो। मीठा है हो? नंबर 1 भैया मीठा है, जानता है भैया। 1-1 किलो जान ला खरबूजा है ये सब। 1-1 किलो? हाँ। कै रुपये भा? यार भैया, आपसे पैसा हम कैसे ले ली यार? काहे का हो? देखत तो है भैया, हमका उल्टा दाया खड़कावत रहे। अगर आप आए ना होते ना, तो हमार खरबूजा छोड़ लेते, पैसा कौड़ी सब छीन लेते ने। ऐसे कैसे छीन लेई हैं यार? गरीब के हक खातिर हमेशा खड़ा ही। आप जैसा इंसान भैया, ये दुनिया में जान ला बहुत जरूरत है। अरे ठीक है भैया, कौनो बात ना है यार। कितना भा खरबूजा तू बतावा? यार भैया, हम आपसे बता देने यार, 2 किलो खरबूजा आपको दे देत भैया, हमका नुकसान कुछ होए ना जानता, हाँ। लेकिन यार, हम कबो के फ्री की चीज खाइत ना यार, कितना भा बतावा तू? अरे भैया, आपसे का पैसा ले गया भैया? आपको जैसा नेक दिल इंसान ऐसे रहे ना, तो जान ला हर मनई सुधर जाए ऐसे ने। कहा तो ठीक है। हाँ भैया। चला ठीक है भैया, चलते ही हम, हाँ? चला। यार, इन्हन दोनों साथे रहन का? के मतलब हमका बेवकूफ बनाए देने ना यार, हमारा 2 किलो खरबूजा लेके चला गए। अरे अजीब आदमी यार, सारे नहीं के हियाँ झगड़ा विवाद कर लेइहैं, ओकरे बाद खरबूजा लेके चला गए हमारे। एक खरबूजा ले लो, नंबर 1 का मीठा खरबूजा। अरे भौजी, खरबूजा उरबूजा ले ले। कैसन बाटे? ए भौजी, गोल गोल आयो, कैसे ना है? अरे, उ तो हमहू देखत है, गोल गोल बा। हाँ। कैसन देबे? भौजी, हाथे देबे। अरे, ओका हमहू जानत है, हाथे से देबे। एकर कुछ रेट भाव बा कि वैसन बाटे ई? अब भौजी, जान ला, बेचे तो 40 रुपया किलो है, लेकिन तोहार ई चेहरा मासूमियत देख के तोका 30 रुपया किलो देब भौजी, नंबर 1 खरबूजा। अगर हमका 30 रुपया और 40 रुपया में लेको, तो हम बाजार में ना ले ली, तो हम 20 रुपया में लेब। अरे भौजी, देखत ये खरबूजा इतना मीठा है, ओकरे बाद तो 20 रुपया देती हुआ तू हमका। पता नहीं का कटाई चिखाए बाटे, का जौन मीठ होए। भौजी, चकुइया जल्दी मंगावा, तो ओका काट हम चिखाए दी, नहीं हम दूसर दुआर देखी हम। गुन्नू पापा, तनिक चकुई लेके हियाँ आवा तो। का करे, हमने चकुइया वो ले रहा था गुन्नू के पापा। अरे अंदरवा बाटे, नहीं बिना कहा था लेके चला आवा। ला। जौन हेरत रहा मिला? नाही, नाही मिला। का बा भौजी, चोनियारी हेरत हैं का? फालतू ना बोला, जौन काम करता ओका करा, समझा कि नाही? ले तू काट अपने हिसाब से तो। काहे कोई काटे? अरे यार, का सब्जी न काटा तो ये काटे जल्दी, तो चकुइया मुर्दार ये एकदम। चकुइया पहिनी है, समझा कि नाही? बेचे आया, काट के चिखावा। तोहका मेहरारू जान के लूट लेइहैं। अरे यार, इनका हम लूट लेत है कि हमका लूट लेती हैं? 40 में खरबूजा बतावत है, 20 में खरबूजा लेती हैं यार। अरे, दी खरबूजा है ये ना, पेहटा या बेचत है। अरे, तोका पेहटा दिखाता है यार ये? नहीं तो का भाई? बता, बता, जैसे न अपना का हुआ थी, पेहटा इस मुँह ले यार। ले भौजी, चीखा, चीखा खरबूजवा तू। ना, हमका नहीं चीखा क्या है। खरबूजवा मीठ बा, मगर एक बात बा। का? अपने मनपसंद छाँट के हम लेब। अच्छा बताओ भौजी, ये के हैं? हमार पति हैं, काहे का? भौजी, आपन पसंद पहले न खराब चुने यहाँ तू। अरे तो भाई, ये खरबूजवा मार दे, मुँह ना बता देते। अरे तो हमार सुंघियावत का बा यार, तू बता, बता देना, चरस छुपाई रखे ही हम। अब वैसे भौजी कहती नहीं है, हम छाँट के लेबे यार, सब नीके तो है यार। अरे चाहे जितना नीक हो यार, पैसा देती हैं, समझे कि नाहीं? देखो दे ना, यहाँ से खसक लिया। जवन दिन नीक छाँटे, ओकर ना छाँटिया, खरबूजा आए यहाँ बढ़िया छाँटे। ये लागत हम बेचवइया ना बाटे आपन खरबूजा। अरे हम बेचवइया है भौजी, हम बात जौन कहते तो सब खराब लागत है, ले कितना देई? एक ही दे दे और कितना देबे? तो 1 किलो है ये है, ले। हम कही अपने आप से लेब ना हम। ले ले, ले ले तू। नहीं, चार मनई और बोलवा ला, छाँट ले। अरे यार, चार मनई जरूरत ना है ना। ये वाला लेब। हिल के देख ले हम जाए के। अरे यार, एकदम लंठा का खरबूजा में हिल पाए यार। पकड़ा। 20 रुपये दे दे। अच्छा, ये बतावा। का? जब इनका घर है, पसंद कर काहे ना सुंघियावत रहा है? अब मूड ना खराब करे, बता देते ही। पैसे दे भौजी। 20 रुपये दे दे। ले। पैसा है, हम मारत है, इज्जत करता है पैसे के, वैसे लपेट मारे का दही कइटा है एकदम। अब तो का तू एक तहिया एक धरब्या का? चलो ठीक है। आ चक्कुइया देहे जा, 10 रुपया चक्कुइया ही बा। खाना ले लेहे जाए का? हाँ, लेहे जाबे करब, जाते काट के खाऊ ले। नहीं, फ्रिज में रख दे, ठंडा हो जाता, हम दुआर बाहर के आवत ही। ये मीठे खरबूजे 30 रुपए किलो आ गया भैया, मीठे खरबूजे ले लो, नहीं आएंगे ना दोबारा। खरबूजा लेने के बहाने आ जा, खरबूजा लेने के बहाने आ जा, कि बहुत बा मीठे खरबूजा हम। कहो तू? हाँ। ये बताओ, काहे भागे माँ खरबूजा लेके? कहाँ भागे यार, अपने देहा है। अरे दिन तो पैसा तोका देके चाहिए ना यार। देत रहे, कहाँ लेहा है? कहते एक काम रहा यार। एको काम ना करबा, हटा। तोका पैसा चाहिए ना? हाँ। पैसे तोका हम देब। दे। आधी खरबूजा हमका बेचे देतो। अरे यार, हम आपन खरबूजा तोका काहे बेचे दी? एक्के दाँ का आधी खरबूजा लेके भाग गया, हम चली यो दे दे, यो लेके मैं भाग जा तू, यहाँ रुक। अरे यार भाई, दे देब कि तोका पूरा पैसा देब हम। आपन आधार कार्ड दे भाई तो। नहीं बता, तोहार गाँव ही घर बा? ऊ, तोहार घर ही गाँव बा? हाँ यार, तनी काम रहा ना, इसे बेचे के बहाना। कौन काम रहा, पहले बताओ तो। यार, कौनो जरूरी है, बताई? ना तो हम ऐसे ना देब भाई, तो आज हमका भरोसा ना है तनको। यार, यही बहाने अपने गर्लफ्रेंड से मिल लेब। गर्लफ्रेंड? हाँ। हाँ, ऐसी कैसे मिल लेबे खरबूजा से? असल में जानता है, हम अपने दोस्त के लिए गए रहे एक दिन अपने गर्लफ्रेंड घरे। हाँ। तो यार, हमारा दोस्तवा जानता है, उनका फंसाए लिहिस। तो भगाए लाए है ना, यही गौना में आए हैं। यार, यही बहाने बेचे जाब तो हम मिल लेब और तोका पैसो मिल जाए। ये बात तू पक्का कहत है? अरे यार, झूठ ना बोलता ही, बतावत है। चला ठीक है यार, प्यार वाली बात आज हमका वैसे दे देते ही, समझे ना? ठीक है। के वह है? श्रेया? श्रेया। अरे हम ही। अच्छा तू? मतलब जब शादी कर ली हमका भूल जाती है? कहाँ भूल गए? अरे और का तबत ना चीन्हती है? चीन्ह गए। बताओ पहले कैसे रहो एकदम मोट टाट, अब एकदम दुबराई गया है जब शादी हुई है। टेंशन रहत का करी? हमसे शादी करू तू तब तक और मोटवार हो गया तू। अच्छा, खेती करे लगे का? अरे खेती ना करी। ये तो एक जने से जानती है उधार मांगी तो उसे मिले के बहाना आए हैं। अच्छा। हाँ। खात हो दे दी का, हाँ? लाओ दे दे। ले पकड़ा। खाना ले। कै रुपये दी? अरे रुपया छोड़ा जाए दे, तुहू कान के रुपये की बात करा तू। तुमका देख ली बस ये बहुत है। चला ठीक है। हाँ। का रे, पहले ते ही बताओ, ये का करे आया जब हमरे घरे से बोल चाल ना आया तो? भैया खरबूजा बेचत है। पहले ते ही बताओ, खरबूजा कब से बेचे लगे ते? यार भैया आज से बेचत है। ये चला जाता कि ना तू? भाग पहले ये लेके। एक सब लेके भाग, ये झोरा झंडी अपन। अरे जा, तू मारत काहे है? तू घर में जा पहले अंदर, जितनी जल्दी हो सके। अब देखाए ना पड़े आज के बाद, ये बता देता ही। अरे बिजनेस के ही बेचब ना, का बतावत है? ए घरे में ना आया, उ कुल बेचा, अब हमसे ना मतलब है, समझे कि नहीं? मीठे खरबूजे ले लो। ए रुक, हमार पैसो कब देबे? यार भैया, ले ले 2-3 दिन में। यार, तू कहत कहत 6 महीना बिता दिया। अरे, 6 महीना अब की ना बिताउब यार, ये मेरे बिजनेस कर ली नहीं ना, ये बेचे तो ये बेच बता, पैसा दे दे पूरा हम। हमका आज चाहिए, आज, आज मिला है तू। यार, ये लगते ही तब हम तो ना दे पाउब भाई, लेकिन ना घूमत है जेबी में। अब बेचे थोबे सबेरवा से। यार, विचार ना ने। हमका भाई चाहिए। यार भाई, कहाँ से दे दी? जब कह दी बेचब तो लाई ले आवे पैसे ना कल परसों। ऐसे ना देबे, रुका रहा, तू ऐसे ना देबे। ए भैया, का छोड़ दे जाने। रुका रहा, बताई। एका छोड़ दे। रुका रहा ना भाई, कितो पैसे दे, पैसे दे कितो। पैसा लाई ले आवे, समझे? ना है, पैसा देबे, हम ये लेते हैं। यार भैया, समझे कर कौनो बात जाने। पैसा दे दे, फिर ना भाई, मारो लागत फिर वही। ज्यादा वो करबे तो। यार भाई, हमारे ना बाटे। ले तू ही ना भाई। यार, हम उनका पैसो कहाँ देबी? हमारे ना बाटे, जब कहा तो यार। पैसा दे दे, हम ना ले, पैसा दे फिर। पैसा ना, ना, मुँह बंद के खड़ा रहना, यही मारा भाई खरबूजे से। मुनो खरबूजा हो गया तो है। यार भैया, जा दे तो आप पैसा दे देब हम। रुका रहा, जाया जिन। भाग यहाँ, भाग, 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 दिखाई दे, भाग। पैसा लेके आओ, तुरंत लेके आओ। अब पैसा ना देब, लेहे या तो इहे लेहे रहा। अबे, बियाज आटे, मुँह रबे ना हो, निकल रही है, मैं मारब बातों का। तू का मारबे, दे पैसा लेहे, बताओ तो। ओ, ए भैया, अरे यार, उठबे, सोवत है आराम से तू। अरे यार भैया, आँख लाग गए। अरे यार, तो खरबूजवा यार सब खतम कर डाए हमार यार। हाँ। बतावा यार, हम खरबूजा लेके सार पूरा गाँव टहरे, हमसे केहू लेबे ना करते, तो सब ले ले थी। हाँ, हमसे ले ले हैं सब। ला भैया, हिसाब करा, ही लगता निकल ली अपने घरे यार, मेहरारू अपने हाथे रखल, आज माँ मेहरारू खुश हो जाए। लेकिन भैया, पैसा आज ना देइहैं, सब कल देइहैं कहे हैं। काहे? अब ना रहा, कहीं सब आया, कल हिसाब होए। एक काम करा भैया, हमको कथरी से व्यवस्था कर दे, हम यहीं रहबे, फिर कल हिसाब ले ले इकट्ठे, तब जाब घरे हम। अरे ना है यार, खाबे कहाँ तू? तोहरे घरे। ना है, हमरे घरे भाई खाना ना बन पाए। अरे तो हम पैसे भी ना, फिर कल आई हम। तो कल आया पहले ही ले ना, कल कहे हैं यार सब। तो बिच गया है। हाँ, बिच तो गया। कितना बिचा है, टोटल हिसाब है? अब देखा, जब मिले हिसाब जोड़ लीन जाए यार ना। चलो ठीक। जय घरे दी नहीं सब हमका याद है। चलो ठीक है। हाँ। अब केतना तू काम करत हो, तो माटी उटी पाटे है का, जो का? माटी ना पाटे, इस तो खोपड़ाई फोरब हम। काहे बिना? ई बतावा, हमरे नैहरे गए रहा, जौन खरबूजा हुआं से लेके आ रहा, का होई गया सब? ओका लगिया बेच ली। काहे बिना? अरे तब का करी, पैसा ना रहा। पैसा ना रहने का मतलब ना होता, माई बाप हमका खाए बिना दे, तू ले जाके बेच के पैसा लाई लेबे। अरे तब ढेर दे रहे हैं तो का करी, ओका बेच लीन पैसा। बेच ले हा कई के, ओका दे यहाँ खाए बिना, बताओ, ले जाके बेच दा। अबे घरे के मनई आधा खाए हैं, आधा ना खाए यहाँ। लावा दा पैसो जौन बेच के आया है। पैसा के हिसाब कल होए, कल मिले। मतलब बेच के उधारो देके चला आया सब तू? हाँ, मतलब है सब पास, कहीं अभी पैसा ना रहा, कहीं कल के हिसाब ले ले हैं। पाए चुका है तू, अब पैसा पाए चुका है। अब आज के बाद ई सब काम करे जिन ना, ठीको न होई, इहो जान ले है तू। अरे तब गए ससुरारी दे देन ढेर, तो हम का जाने बेचैन भी ना देता हमका। हमका खाए भी ना देत हैं, हम खरबूजा खिरबिंजे खाई थे ढेर। अच्छा, ई भी ना तोरे बाबू बोवत है ने? और का? तब तू खिरमिंजी खरबूजे से हो गो बाटू तू। तो कतिया का खरीद के ला दा, कुछ ला सकबे ना, जौन पउबे हमरे नैहर में घोल जाके बेच बिलवा डावत है। ये जने हुआ बाटी फुटहवा कांकर सोई के बाटी, तू हा खिरमिंजी सोई के बाटू। फालतू बोलबो जिन करा, इहो जान ले। तोरे बाबू ऐसे लागत है सार लमकुआ कांकर। तू बड़ा नहीं कहा। फालतू का दिन अब मामूड ना खराब कर, सब ना बता देते ही। मूड हमार खराब भा, हमार मूड और ज्यादा जिन खराब करे, इहो जान ले। बेगात ही। चोरी ऊपर से सीना जोरी, अबे बेचू क्या बाटे ना भैया, रोबाता हम इनके ढेर के ऊपर से। ते चाय बनावा। चाय वो कुछ ना बने, पैसा पाया जाओ पियावा दुकान पे। हम दारू पिए जाते हैं। का कहा तू? का कहे का? हमका ये दारू वाले जौन चाय दुकान है, वो बहुत बढ़िया चाय बना, तू जाए पी ली। जानते खरबूजा बेच के बहुत ज्यादा ताजे गरम है ना, चला घर में तो बताई तू का। अरे अंदर में तो गर्मी है, हम ना जाब ना। नहीं चला तू, चला बताई अरे तू। कहाँ तक का कर जाब हम? तू चला बताई हम। अरे रुक, नहीं रुक, तू जा, हम आवत यहीं बैठे, यहीं जुड़ा था, जा। बहुत ज्यादा आजकल बोले लाग हा तू। कुछ सवार है एकर ऊपर।